ए बेटवा। हाँ चाचा। बेटवा, हियाँ बाबा रहथिन का कौनो जंगलवा मा? हाँ चाचा, वही जंगलवा में रहत हन बाबा, बहुत मस्त बाबा हैं। चलता, दिखा देता बेटवा, हम देखे ना है। हे बाबा, रुक जा, हम अपने तनिक बोकरिया के समझाइ ली। समझा दे बेटवा, पुतहु हमार, समझाइ दे। गाय माता, हे भैंस माता, हे बोकरी माता, कौनो खेत में परू जिन, भकभका के चरू ना, हमरे बाबू माई जनिहीं तब का हमार चूतर ठेंगा दी। चला बाबा। चला बेटवा, ढेर दूरी बा बेटवा। नहीं, नहीं, बस निचकइये है। कहाँ है बाबा? बस, बस, अगवा है। जल्दी चलते हैं बेटवा। ओम फट फट स्वाहा, ओम कहाँ फट जो फट लगावत है हमरे पतोहिया का? ओम नमः शिवाय। या, बस पहुँच गए बाबा के लगे। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। बाबा। हाँ बच्चा, दादा। बहुत नाम सुने ही। का परेशानी है बच्चा तोहका? बाबा, बहुत परेशानी है हमरे पतोहिया के, लड़िका ना होता बाबा। काहे ना होता है? बाबा, उन बहुत पियत ही। बहुत पियत हिन? हाँ। अच्छा, कौन शराब पियत हिन? बाबा, मुफ्त वाली पियत हिन उहै। हमार कहे के मतलब बा कि देसी पियत हिन कि अंग्रेजी पियत हिन? देसी पियत हिन। अच्छा, ई बात बा। हाँ बाबा। ऐसा कर बच्ची। हाँ बाबा। ले हमार नंबर ले ले, ले ये मिस कॉल मार दे। ठीक है बाबा। का बाबा, मिस कॉल मारे दरुइया छूट जाए हमरे बेटौना के? काहे ना छूट जाए? जब फोन करबे, हाँ। तो आउब। हाँ। आधा हमहू पी लेब, हमहू मुफ्त के पी थी ने। हमार कहे के मतलब बा कि जब ओ पीहैं, हाँ। तो आधा हम पी लेब, आधा बचे तो कम हो जाए, कुछ कम भा कि ना? हाँ। ऐसे ऐसे कम हो चली जाए। हाँ। दारू जाए छूट। बाबा, हमरे घर में बहुत भूले के बीमारी है बाबा। एक दाएं हमार बुढ़ीवा के मूड़ खजुआत रहन है, ओकरे मुड़वा में बहुत जुआँ परी है। तू लेहे से की घसपीटना। हाँ, हाँ, हाँ। ऐसे, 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 ऐसे कही रहे। तो जुआँ ना मर गए होए सब। जुआँ ना मरी बाबा। तो? हमार बुढ़ीवा ही नहीं पूरी है। अच्छा। बाबा। हाँ बच्चा, बोला। तू कभो जेल ना गया बाबा? गए रहे बच्चा, पुलिस वाले कहन, "चला बाबा, तोका जेल का हवा खियाए ले आई।" हाँ बाबा। तो जेल तो गए। हाँ। हुआँ पंखा उंखा निपुरे रहन, चलते ना रहन। हाँ। तो हवा हवा रहबे ना भे। हाँ बाबा। तो हम वापस चला आए। और तू है बाबा है ना, जौन पोद्दल खिया गा रहा है, गहनवा वहनवा लूट के भागा रहा है। कौन बात करता है बच्चा? हम बाबा लूटे वाला बाबा ना भाई बच्चा, हमरे लगे बहुत भीड़ लागत बच्चा। अच्छा बाबा, हमरे लगे रिपोर्ट लिखाए रहेन बाबा, हमका जानत है के ही? हम पुलिस वाले ही। का? हाँ, उठ ते, हम अरे बतावत माई, अरे पुलिस आए ना, अरे माई, पुलिस आए हैं। उठ, उठ, उठ। तू पुलिस वाले है? तू बहुत ढोंग कैली ना आता यार। मेहरारू लिया का यही सिपाही है हमारे, हम थानेदार ही। उहे है बाबा है ना, जो लूट खाए के भागत नहीं, है। हम गलतफहमी है बच्चा, हम ढोंगी बाबा ना भाई बच्चा। ओ हो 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 हो। झूठे के बार लगा के ढोंग करत रहनी। ओ हो हो हो। ए बच्चा। इहे है फरडवा। हाँ, ये ले लुटेरा। बहुत पुलिस वाले आवत हैं बच्चा, तू कुछ लेला चाहते हैं? नाही, चला हुआँ तू बिगड़ा पंखा खावा खात रहे ना? हाँ, हाँ, हाँ। यहाँ छोड़े नहीं, बहु फराड बाबा पकड़े रहा बस एक। ये आज हत्थे आया है। बहुत दिन से बचत रहनी। ये गलतफहमी है बच्चा, हम बाबा ही बच्चा। हाँ, बरवा तोर असली रहन ना रे। बरवा असली, अब बरवा ना बढ़ा पाए, जल्दीबाजी में बाबा बने हम। बाबा है ना? पोद्दल के घर लूट लेता है। नहीं बच्चा। हाँ, तही नहीं। हम बाबा ही बच्चा। सब सोना चांदी ले गया है ये। ये ले गया है ना? हाँ, हाँ। नहीं, नहीं मेहररुआ साहब। बहुत रोत रही ना। हाँ। नहीं साहब। जंगले में वास करे यह है। तू सुबह सीबीआई से है का? हाँ, हाँ। तबे तो बहुत मारता है भाई। हाँ। इतना मार दीन, चल ना पाए अभी। हाँ, ये चल ना पाए।